चला, आज तो लागत माई के यहाँ केहू आए आज खिचड़ी उचड़ी लेके। कौआ बहुत तेज बोलत रहा पेड़े पे, लागत आज केहू आए। ठीक है। अरे मोरी माई रे। ये आलू ले कैसे ना आई है? का भा मम्मी? ये आलू कहाँ से पाइ गया तू? कुछ भा का? नाई भा त नाई कुछ, हाँ, कौआ बोलत रहा, हम पूछत ही आज केहू आए का? अच्छा, कौआ उठा लिया है, जे भी आए। खिचड़ी अवैया हम कही ता मम्मा यही का आज के कौआ बहुत तेज बोलत रहा। मम्मा कहे रहन का कौआ जा, उहाँ हमरे बहिनी के बताइ दे, कौआ कहे रहन का जा बताइ दे। का मालूम है, संदेश उंदेश लेके आई होई, हमें का मालूम। कौआ कैसे कही मम्मा? खिचड़ी आए मम्मी। कौआ का आगम होइ जात है। देखा था पेड़े बाई कौआ बोलत है, मनई कहते ना कि लागत के वो अइया बा। आलू खरीदे है सड़ा सड़ा। सड़ा सड़ा आलू का होई? खन के लिए आए है। मम्मा किस खिचड़िया है मम्मी? अब फोन वोन तो ना आए रहा, पता नहीं, कौआ बोला तो वह हिसाब से बतावत है कि वो आए का। ए, कौआ का, उहे कौआ तू का करे का? तू कौआ तो जना जब टेलीविजन हो गया बा, उ बता देती बा। पता नहीं, पता चला तो कौआ तबे तो आवत है। अरे, हम जना कुछ देख मम्मा लग ये आलू पान का करे, आलू ये तो नहीं खाना है। खिचड़िया में का का दे आई है मम्मा? अब हमें क्या मालूम का का है? ना आए? खाबा ना तो है ना मालूम पड़े का? बुआ किया भेजबू मम्मी खिचड़िया? देखा कहा सोचत रहे, अब घाम त भा बाटे, ले जात जा, दई आवत जा। हम ना ले जाब। काहे के? पापा ले जाइए। पापा ले जाई? लेकिन बुआ घर कितना दूर बा ने? हम ना देखे कितना दूरी बाटे। तू सब गा है, तू सब जानत ई होगा। कौआ कैसे थिमाई दे, गोरिये धुंधा दूर है, ऐसे लग चला जाए, बुआ की पहुँचा दे। तू बहुत संदेश देवावत हो ना कौआ से। अच्छा, जब इतने ताकतवर बात है, पहुँचाई दे, चला जाए, एक बोरा उठा पटक दे हुए। तो ये मुझे दे बताओ, बुआ का अपने का नाम। नहीं, हम चल जाए मम्मा की से। आए तो। लेकिन हाँ, एक मम्मा कुल देत हैं, खिचड़िया का लेट देत हैं। तो का करबा, अब मौसम देखा त ना खराब बा, देखा। अरे, एक साल पहले से देत रहे, हर महीना दे जाए, खात जाए, खात जाए, खिचड़िया में दू चार बोरा और दे दे, संग में खा जाए। अच्छा, भैंस गोरू है, यह है, दू चार बोरा तो खा ले जाबा। अरे ना, कौनो जरूरी ना बा भैंस, भैंस अपने ना जाने। तो कैसे लेके आई दू चार बोरा? एक बोरा लिया के मनई वैसे हालत खराब हो जाए। अरे मार जान, बड़ी बड़ी ट्रक बा मम्मा के पास, उठाए पटक देंगे, घर तो न बचे। अच्छा, बोला था। रख देंगे बोरियो ना, घर भरा जाए, जान दो। तो ये आलू ये का बनौबे इतना जो खान के लिए ई आई? मम्मा के खिचड़ी दिए हैं, हम और खिचड़ी दे देबो। अच्छा मम्मी, खिचड़िया जब लियाएंगे, ओका उमन नमक तेल डाल के टिफिन में पैक करके लियाएंगे खिचड़ी। पहले हम सोचत रहे, खिचड़िया कैसे लियावत हैं? जौन धुड़िया लइया, ई सब जौन चूरा होत है, लेड़ुआ गट्टा, उ सब इही कुल के मकर खिचड़ी कहे जात है। संक्रांति कहत है, मकर संक्रांति कहत है ओका। वही कुल ई खिचड़ी हम सोचे खिचड़ी कैसे लेके आएंगे, खिचड़ी अब लेके आई है, इतना खिचड़ी लिया भी जे घरे ना बनाई, खा ले लड़कन बच्चन। नाही, कोई खिचड़ी के खाए नाम हो, खिचड़ी जो बनाई जात हो, वो का खिचड़ी कही जात है। अच्छा, हम सोचे ये खिचड़ी ये इतना का लिए है, ये एक रोल लिया, खा रोल लिया, हाँ, सब्जी मटेरियल। ये महू पहले सोचत, जैसे तू सोचत था छोटे ना, ऐसे महू सोचत रहे।